अतना देर होइ गया और ना ही बहरवा ठंडी लागत है। लाओ, ठटक चला जाए। चल, हियाँ लाओ कपिया, त कूद जा। कूद, कूद। देखेउ ना, हाथ गोड़ टूट जाए, मर जाबो। अरे देख। ठंडी में सुई दवाई। ए, उतर, आइगे। गुरुजी आइगे, उतर, उतर। नमस्ते मैडम जी। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। ऊपर कहाँ चढ़ा जात रहे हो? हम नाहीं दिखाई देते हो तोरे सबका? नमस्ते गुरुजी, नमस्ते। नमस्ते गुरुजी। नमस्ते। गेट खोलो। मैडम जी, चाबी दियो। लियो। खोल, खोल। अब आई गया तो खोलो गेट। बहुत बदतमीज लड़कियां। ठीक होते हुआ। बदतमीज की एकदम, इतना पढ़ाओ लिखाओ। खुल गया, खुल गया। देर होइ जात है भैया, ठंडी के मौसम है ना। तो हमरे जल्दी आ रहे हैं तो बोलत हो। ए मेनका। हाँ गुरुजी। तोरे लोग कहीं देखात ना है कि कुर्सी पहले लाके धइ दिया है, जा लेके आओ कुर्सी। बदतमीज। अकिल ना है चार पैसा। कहे ना गुरुजी कि जा हुआ, यही मारा तो ही कूदत रहा अंदरवा। हाँ, खाली गेट पर से कूदे जाना। थोड़ा। साइड हो। बैठो इधर। मैडम जी। हाँ। बैठा जाए। अब बैठबो कि अलग से दाऊद देख परी। ला, हमार कपिया में यार बैठा। हले, हले। हम हूँ मैडम जी के वजह। कौन मजा आवत रे कटोरिया में? कौन मजा आवत है? हंसा तू फालतू में। का बा गुरुजी? हंसमुख का गोली खाए है काई? अरे ओकर थोड़े देखात रही ना, हंसे मन का। का देखात है? मुझे फाटा है थोड़े। अच्छा, तब हमहूँ बाहर बात रहे नहीं बचे गुरुजी। तोरे ससुरे। अच्छा ना, अच्छा। ये इनके लोग पढ़े आइन कि कुल करे आइन? गुरुजी ना फाटे, देखा जाए। देखात है, फाट है, बदतमीज। अच्छा ना, अच्छा। जब कापी किताब लाए हो? लाए है, लाए है, अंदरवा रखा है। काम पूरा किया हो, ना पूरा किया हो? पूरा है। देखी तो। या लो कलम। ई का लाइसी रे? आज निकाल, निकाल। आज मैडम जी खातिर फूल लेके आए। ये लड़का तो बहुत बदतमीज है। अब बदतमीज मने हम वहाँ रहें तो लाइन तो का भाई स्टूडेंट हुई कि गाँव के लुखा हुई? आज है का? कौने खुशी में तो लेके आए फूल? लाई लेहन का भाई, मन कुछ लाग है? हम्मे खरती तो कब्बो नाहीं लाए, मैडम जी का खरती फूल लेके आए। तो गुस्सात हो, आपन ले लिया जाए का भाई? हाँ, ये सही बात है। अब देखो अपन ले, सही बात। अब आप ही बड़ा नहीं करत हो, कहना है कि तो गुरुजी हो। तो हम दे सकी तो तो भाई, हम हमार पता तो है। अपन हथो दे सक रहे हैं, मैडम जी हमार हुए। अच्छा सुनो, तू स्टूडेंट हो, ये टीचर हुए, ठीक? ठीक है, ठीक है। हाँ, ज्यादा बात ना लड़ावा करो, इनका काम तो पूरा है। कपिया तो घरे छूट। मारो झापड़। हाँ। अपना कैसे चलाए? कपिया घरा छूट गए तब। भुलाए गए गुरुजी, ध्यान ना दिए ना। एक पैसा का अकिल ना है। या ई काम दे रहन तो ई काहे नहीं पूरा भाई? ओका भूल गए ना, लइका मैच खेल रहे, मैच, मैच खेल रहे मैडम जी, मैच। मैच खेलत है। हमहू देखे ना, वही खेलत रहे दोनों जने। यार, देख। मारो। अरे मुदीन, निकलेगा तुम्हारा भाई कुछ? लिया जा गुरु। अरे बदतमीज, ये क्या है रे? हैं? अरे, ये सब तो दिमाग खराब कर दारू पिया तो दारू। वो हमरे बप्पा के रहा गुरुजी, हम ढाई दिन होए, पिए रहे तो का करी? अब बप्पा के जाते हम मार खाई थे, गलती होई गई। फेंक के आओ एका, फेंक के आओ। इहिम ढाई दी धरा रही, धरा दे दे बप्पा। फेंक के आओ ना, पर मारा पर फूट जाबो तू। और तुमसे भाई की आई था। बाल कटवा लेना। और काहे नहीं बाल कटवाए हो आप? वो बरवा है। हाँ, बताओ, ये बताओ। जुल्फी, जुल्फी देखो, इतना, इतना बड़ा जुल्फी रखा जाता है। स्टूडेंट का निशानी है, बताओ। ना, डेन ना कटवावे, तो गर्लफ्रेंडो हमरे कही था कि बरवा ना कटवावे। गर्लफ्रेंडवा कही से रहा, पढ़े लिखे था कि गर्लफ्रेंडवा। छिनरा है यार, वो था मैडम की ओर। कहाँ, कहाँ से आए जाते इतना हरामी लौंडे? गर्लफ्रेंड पटा, गर्लफ्रेंड पटा से कि पढ़े आवत हो यहाँ। रास्ता में मिल गई ना तब। कमीना। रास्ता में मिल गए रही। नालायक। गुरुजी देखा जा हमार कपिया पूर है। बदतमीज है एकदम। अच्छा, काल कटवा ले। और घर से पूरा कूड़ा कबाड़ भर के लाए हो का इतना बैग हो? कुल है किताबिया तो हुआ है, इतना पढ़ब तो किताब नहीं रही ज्यादा। और ये काम पूरा नहीं करेगा। और गर्लफ्रेंड के चक्कर में। सबसे ज्यादा पढ़े में वही आगे है मैडम। आगे है, दारू पियत है, आगे है। अरे वो हमरे बप्पा के रहा कहेन तब खाओ। बप्पा के रहा। ई भुलक्कड़ प्रसाद के हुए रे? बैग वैग चेक नहीं करे के चाही सुबह उठ के? ए, भुलक्कड़ प्रसाद के हुए? उही में हमार दादा हिसाब लिखा करत है घर के, का करी? कापी वापी फाड़ के फेंक दे, पर हिसाब लिखा थे तो का कापी घरे रख के आवा करो, बदतमीज, नालायक। इतना चाहे जितना इनके लोग के पढ़ाई लिखाई दियो, लेकिन इनके लोग के काम उहे रही। कमवा दे दिया जाए दूसर नवा। काम दिया दी थे, कुछ सबक दिया गया याद है? काल सुनाई दे गुरुजी। काल सुनाई दे, काल सुनाई दे। आज मरे काल बासी धरे। तो ना याद है तब का हो? गाना सुना दी, गाना याद। हाँ, गाना सुनाओ, हाँ, सुनाओ, सुनाओ। अच्छा, गाना सुनाओ, सुनाओ। ना, अब मारे का है, ना। नहीं, सुनाओ। कमवा दे दे जब। गाना सुनाओ। ना, खराब हमरे गाना तो भोजपुरी। 26 जनवरी नजदीक है, गाना सुनाओ। तो 26 जनवरी मैं कहूँ गाय के बकरा, इसे तोहरे 4 दिन का सुनाई, कौन ना, पहले रिहर्सल हुआ था। सुनाओ। सुनाओ। ना, हम अब खराब गाना आवत है हमरे। हाँ, चाहे जो हो गाओ। अब बस शर्मा जाओ मैडम जी, हेलो गुरु जी, कमवा दे दे। ना शर्मा, आज तो भोजपुरी सफेद दिया। का ताकत हो? कचकुचवा खातिर तब वो बहुत खराब, खराब गाना। अच्छा लागत है गुरुजी, मारत है ओका तब। सुनाबे गाना? सुनाई दी? हाँ, सुनाओ। सुनाओ। अरे मकई के रोटी आ सरसों के साग, आ तू हमर नागिन, हम तोहर नाग। मैडम जी, दुई झापड़ लगाओ। गाना अब देखो हम कहाँ रन खराब रही तब वो। तो देशभक्ति याद करना, देशभक्ति याद कर। तो 26 जनवरी को सुनाओ जाते देशभक्ति की रोज सुनाओ। हंसत है बात। इतना बड़ा कमीना मजा आवत है, कमीना मजा आवत है, प्रसाद। गुरुजी मारा जाता, मजा आवत है हमें। मजा ले आवत है यहाँ। पानी पीबू? वाह, प्यासियो लागत। गुरुजी कमवा दे जाइए, हम जाई घरे। हाँ, काम लो, निकलो, तोरे सब काल आयो। चलो, हम तू काम दे। और अगर ना पूरा रही ना, तो अब की फिर तू डंडा से बात होई। पहले कहे ना गनवा खराब रही, तब सुनाई देन तो मार दी। गनवा लेकिन बहुत नीक रहा। इन्हें लोग का नहीं पसंद आवा। या लो, रखो एका। काम पूरा कई के लायो काल। ठीक है, तब जाई गुरुजी अब। हाँ, बिल्कुल जाओ। अब आराम से जाए, रास्ता में झगड़ा वगड़ा करत ना जाए। ठीक है, ठीक है। चल ले बहिन के। अरे, जुल्फी कटाए का रहे तो बहुत मार मारब काल तू का हम। ठीक है, अब जाके कटवा ली। हाँ। अभी तू अपन बैग वैग चेक कर लिया करो। हाँ, ठीक है, ठीक है। चलो, छुट्टी हो गई। नमस्ते मैडम। नमस्ते, नमस्ते, जा। हम नहीं दिखाई थे रे, यहाँ, ए, यहाँ, यहाँ, यहाँ। हम नहीं दिखाई दी थे। सर जी, इनके पास कुछ दूसरा है, आपको कुछ दूसरा बात है ना? दूसर बात है, बदतमीज है। मैडम जी। चंदवा तरैया, बड़ा जाला लाग गवा। मैडम जी। ए, घर में का झांकत रे? ई का, हम घर के नौकर से नाय बात करी थे। उ तमाचा मारो, लौट जाओ बस ससुर, तू का हम नौकर दिखाई दी थे? तब घर में आखिर हमरे का झांकत हो? मैडम जी का ना मिले, काम रहा मैडम जी। मार सार अब थपरा, लौट जाओ अब। मैडम जी घर में बैठी ही। तो घरा उनके हो तो बाहरे बैठी रही है। हम तू का के दिखाई दी थे? ये जैसे नौकर हो, नौकर दिखा। तू हो के? अब हम मैडम जी से शिकायत कर जब, ठीक है? तू मैडम जी के के लागत? हम स्टूडेंट हुई, पढ़ी थे उनके वहाँ स्कूलवा में। सार नहीं के मास्टरवा आवे, उ तो दादागिरी दिखावे, तू आए हो स्टूडेंट होके तू दादागिरी दिखावे, तो मार तमाचा जुड़ते लौट जाबो ससुरो। तू के हो, ई बताओ, के? हम मैडम जी के तोहरे आदमी हुई। आदमी हो? हाँ। काम औरत वाला तू आदमी हो उनके? बेइज्जती की छे सार? हम थोबड़ा मार के फोड़ डारब, एक चीज बताई दी थे। कौन काम है बताओ, हमसे बताओ। आ नहा फार्म दिए, ठीक है, वजीफा वाला फार्म भरे कहीं नहा, तो हम कहें चली घरे दे दिया, एतवार हो, कहीं नहा कि घरा चलायो। अरे कितना मर्दन का घर बनाए आखिर दादा, ये हमारा अनाथ आश्रम बनाए घर यार। तो जब मैडम हुए पढ़ावे लिखावे जाती तो चाहे दे आई जाई, का दिक्कत है हम तुम्हें? जूतवा निकाल के 20 जूता मारब अब हरामी साले, हमरे घरे ना दिखाई पड़ा, स्कूल में हम मैडम मैडम ला करो। ना, फार्म के बात है, गोहराओ। मार डाल बब्बा साहब तू का। स्कूलों में मारत हो तू, यहाँ मारे लगे और अब हम सही शिकायत कर देब। अब मार दे तो झाड़ू जान लो, आज तक उनके ऊपर हाथ ना उठाने, आज तक उन्हें डराने नहीं, लेकिन चार छह झाड़ू जड़ देखो, दे। हम इतना जानते तू नौकरे दिखा तो हलो मैडम जी का दे, हम जाए। ला, भाग सर, भाग, भाग। हरामी साले, वो मास्टरवा आवत है, सार तू दिन कारे वहाँ, यहाँ, वहाँ, वहाँ, डर नहीं करे।